बाटे, कलुआ का बियाह हुए वाला बाटे। लेकिन का बताई बहिनी, अब हम का बताई, ना हमरे पास पैसा है, ना कौड़ी, ना जेवर है, ना गहना। एक ठो पायल है त उहा पुरान होई गया बाटे। अरे भतीजा के बियाह हम चमक धमक के नहीं रहब त कैसे, कैसे मिली हम मैनी अगुआ गे? अरे कलुआ के बियाह हुए वाला बाटे त का भा हुए वाला बाटे? तोहरे पायल बाटे, हमरो पायल बाटे, तोहार वजन है, हमार तनी भर हल्लुक है, लेकिन बात ई है कि तू पहिनी पहिनी चमक लिही हव, एक नाते होई गया पुरानी, हमार बाटे नया। अया दीदी, जौन सिगरेट फूकत हव ना, आई जइहैं जब बाबूजी, त मारि के तोहारी मुँह ना लाली कई दिहिन, ना रंग दिहिन, त हमहू कह्यो, कह्यो बसंतिया कुछ कहे रही। बाबूजी का कमाई सिगरेट फूकी थी है का? आय? मने दिया खब ले हा। बाबूजी का कमाई ना फूकत है त केकर कमाई हुए? तोहर मरद दियत है पैसा कि हमार मरद दियत है? ई जौन बटेर का पैसवा रखे ही साड़ी गहना खाती ना, ई तोहार मरद हमार मरद नाई दे ही, माई से निकरवाई हव। बाबूजी का कमाई हुए, भाई का कमाई हुए। जा रे बसंतिया, तोका त हमार वाली करे के चाही। ले, तोहरा टेंशन हुए त ले सिगरेट फूक, अब टेंशन दूर होई जाई दूर। अगर टेंशन मा तू सिगरेट फूक्यो ना, त जानी जाई जानी। हल्का होई जाई तोहारी मन, हल्का। इही की नाते त हम पीती है सिगरेटवा, जानती नाई हव, जे हमरे टकलुआ के पापा के कबा टेंशन सतावती रहा ना, त ओनहु ऐसा पियती रहे। इही की नाते देखी देखा हमहू ट्राई करे लागेन। कहेन देखी, अरे त हाँ, भौजइयन के हाथे जा लग गए तोहार सिगरेटवा ना, त वही लागे पहुँच जइहें बाबूजी के लगे। अब बाबूजी माई मिलके तोहार यस बैगन का भरता बनइहैं, यस बैगन का भरता बनइहैं, कि वही लागे जानी जायो तू। या नाही त हुई बहिनी, इनका नहीं बाटे, हमरे त बाटे ना। आ जवनी नहीं बाटे तवन भौजाई जिंदाबाद। उनसे हम मांग लिया बाय, लेकिन इनके घतन से हम करतूत करत ही रहि गए, त भौजाई हम्मे कुछ दिए के बजाय चार लाठी जरूर दीहैं। आ हम चाहिती नहीं कि भौजाई हमरे अपना लइका खुन्नस हमेशा पैदा कइले, खुन्नस। हाँ, हमरे भौजाई के बीच में खुन्नस रखे कवन फायदा बाटे, सिवाय घाटा के। एन्हे रखे के है त रखें, सिगरेट पिए, विमल खाए, गुटखा खाए, चाहे दारू पिए। I don't care. ओहो, ये तो गजब का मामला है। का बाटू गजब का मामला है? आ? का गजब का मामला बाटा हो दीदी? देखती है इतना इतना रुपया खाली है बिटियवन के लगा रहते हैं घर आके। आ हमन का ना केउ खर रखे वाला है ना ख्याल। ऐसन लागत ही हमरे यहाँ घर में एक्स्ट्रा बन के आए हैं, एक्स्ट्रा। ना केउ फिकर करती है ना चिंता, चाहे खाई पी चाहे धसी जाई धसी। मने देखती है 100-100 का नोट गड्डिया है, अरे 500-500 का नोट गड्डिया है, ढेरी ना तो 50-60 हजार हुई, 50-60 हजार दीदी, हमन के पाँच पैसा महंगी है। सही बोल रही है छोटी, एक भी पैसा हमारे पास नहीं रहता। वो मनसेधु जो हमारे हैं, उनकी तो याददाश्त ही चली गई है, तो कहाँ से पैसा हमारे पास रहेगा? अब हमारे पास एक ही रास्ता बचा है, या तो चोरी करो या तो फिर सीना जोरी करो। हाँ? का करी हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग, अरे हुए वाला हमरे भतीजा का बियाह, अरे ओकरे बियाहे में ओकरे मेहरारू का 20-30 हजार के साड़ी नहीं देबे त का? अउरी हम देबे का? आ रुपया नहीं बाटे, लगाई ती है, यही लगता लगाई ती है घमलुआ के पापा के लगे फोन, आ कही ती है संध्या में दई दे 1 लाख रुपया, नहीं ती जानी जाया जानी बम्बई आई के इज्जतिया तोहरी हम बघार देबे, नून तेल या मरचा के डाढ़ा दई के, हाँ नहीं ता। हेलो। हाँ, घमलुआ के पापा। अरे घमलुआ के अम्मा, का बात है? हैं? अरे दादा, दादा, आज कैसे सूरज निकरि गए पश्चिम से ददई? अरे पश्चिम से निकरे चाहे पूरब से निकरे, हाँ, पच्छु उत्तर दक्षिण तू लगाए रहती बाटे, हाँ, नहीं तो हमारी बात सुना तू ध्यान से। एक गप्ठवा, कही त बाटे, सिगरेट उगरेट यहाँ ना फूकी, नहीं जानती ना, हम मार देब तोरा बदीदा फूटी जाई। हाँ, नहीं तो। हमार नाई पसंद बाटे, कही ती है का धुआं? काहे? काहे हमरे लगे आँख फूकत है? घूम के फूक रे। अरे दादा, दादा, किया सिगरेट पियत है घमवालू का अम्मा? कहूँ तू तो नहीं पियत है घमियालू का अम्मा? अगर तू सिगरेट पीबू तो जानी जायू जानी, वहीं छोड़ देबा, वहीं नैहरे अपने रहियो। हाँ, नहीं तब लइका आई बनाई तू है अपने घर। ए दादा, ए दादा, जैसे अपने घरे ले जाके हम खजाना दिए थे, खजाना। हाँ, खर्चा मांगती रह जाओ, खर्चा देते हो नहीं तू, और कहत हो घरे ना लेके आईब। ए हमरे घमालू के पापा, ढेरी ना बना, नहीं ती जतिया हम बघारे जानी थी है तोहार। बड़ी खतरनाक मेहरारू है रे दीदी, मने अपने मर्दे के तनिका इज्जत करती नहीं। हाँ छोटी, तू सही बोल रही है, थोड़ा सा भी इज्जत नहीं करती, रिस्पेक्ट नहीं करती अपने हस्बैंड की। वैसे हम्मे का लेना देना, कौन कहीं हमारी नंदा हुए, हम्मे तो खाली बीरेंद्र से मतलब बाटे। यानी कह लोग हम्मे मनिहा जनिहा नहीं तब चली, बस हमरे मनसेधू हम्मे माने जाने। का का बात बाटा, एतना गुस्सा में काहे लागत हौ हो घमालू की अम्मा? आय, एतना गुस्सा में काहे हयू? लगाई बड़की भौजी के लगे फोन, पूछी का भा बाटइ तुहैं। देखा घमलुआ का पापा, बड़की भौजी के लगे फोन लगाई का बात हम बढ़वावे नाहीं चाहित है। सीधे मा, सीधे मा हम्मा दइ दे 1 लाख रुपया। जानती नाहीं हौ, अबहिन तक नाहीं दिया, हम नाहीं माँगेनी। हमार लड़का पड़का हमरे माई दादा कमाई से जियती हैं, तू पैसा वैसा दियते हो नाहीं। कहित है सीधे मा पैसा दइ दे, हमरे भतीजा का बियाह हुए वाला बाटा। अब भतीजा का बियाह, झिनकू का बियाह हुए वाला बाटा, भौजी हमा बतइबे ना किहीं बड़कऊ, आय? मने ऐसा होती है कारनामा दादा तोहरे घर मा? दमदा के कौनो नंदोई के कौनो मोले जिकर फिकर नाई बाटे तोहरे घरे वालेन के, आय? हमरे सास ससुर के अपने दमादे के फिकर नाई, हमरे सारन के अपने बहनोई के फिकर नाई, हमरे भौजाई लोगन के अपने नंदोई के फिकर नाई। इहे मेर होते तोहरे घर मा? रखा फोन, रखा, हम लगाइत है बड़की भौजी के लगे फोन। कहित तो है घमेलू का अम्मा, जानी जाया जानी, अगर हम्मै गैर समझबो तोहरे लोगिन त हमहू तोहरे लोगन का गैर कइ देबै, हाँ। हमार बतिया ध्यान से सुनौ, झिनकुआ का बियाह नाहीं हुआ वाला बाटे, जानिया? अगर झिनकुआ का बियाह नाहीं हुआ वाला बाटे, त केकर बियाह हुआ वाला बाटे घमेलू का अम्मा? ये घमालू का पापा, झिनकुआ का बियाह नाहीं बल्कि कलुआ का बियाह हुआ वाला बाटे, कलुआ का। काव कहू घमेलू का अम्मा? तोहरे लोगन के मने हम्मै पागल बनावे के अलावा और कौनो काम धाम ही नाहीं है। उल्लू बनावे हम्मै चली है, तुहैं लागत है तोहरे बेवकूफ बनाए, हम बेवकूफ बनी जाब हो बसंता। अब हम का बताई तोहरे लोगन का। का मेहररुअन घतन हंसते बाटे हो? मने एमा कौनो गलत बात है? झिनकुआ के बियाह नाहीं होते, कलुआ के बियाह होते, त का भय? ई हमरा कनप चिल्लाना नहीं जानत नहीं बाटे, सिगरेट वस्तु हम जराई देब, जराए। अरे त ज्यादा हमार कपार खाबू त इहे चाह हम तोहरे थूथुन पर फेंक देबै। हमारी हाथ जरी लेकिन तोहार चेहरा सुलुग जाई, जानी जाया। ई दूनो बहिनिया पता नहीं कौना माटी के बनी है। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ मिठाई चाही मिठाई। अरे कुछ नाई, पता नाई हमरे घर के मेहरारून का होई का गा बाटे, बियाह हुआ करावे वाली है लड़कन के, बाल विवाह। हाँ मालूम बाटे कि पुलिस पकड़ी लेके जाई, लेकिन इनका लोगन के लीला नहीं लोग जाने। अरे जानत ही नाई हो हमारी मेहरारू जौनी मेर के है ना भैया कि पुलिस का भी बाबू भैया बनाई ली है। अरे राय दे झिनकुआ के पापा, बेतना तारीफ ही हमार ना कर। हाँ बड़े जने, ये हमरे बेटवा के हमार बूढ़ा सूली पे चढ़ावे जाती हैं, तुहैं तारीफ ही करब पड़ा बाटे। आ बड़े जने, देखा ले हाल। कै हजार? 40,000? हाँ ठीक है, 40,000 मा त कुल होई जाए के चाही, कमन कही असली असली का बियाह हुए। का बात करती है रे दीदी, कुछ सुनाती बाटे तू अक्का? मैं तो तेरे पीछे हूँ ना, पहले तुझे सुनाई देगा फिर मुझे सुनाई देगा। आगी लागत त पिछवा का करे के, तोका तो आगवा हुए के चाही। हैं? हाँ नंदरानी लोगे कपड़ा बड़ा खरीदी कि नाई, भतीजा का बियाह बाटे। अरे हमार जीजी, अपने नंदिया के हाथवा में देखा का है जीजी? का है बहिनी, एक हाथ में चाह लिए है बेचारा, एक हाथ से मोबाइल पकड़े है, और का बाटा? बात हम बसंता की नाई करीती है जीजी, बात हम चंपा कली का करीती है। देखा का है, और ते और नीचवा पैसा देखा कस बिछाए हैं, जैसे अफिराद होई गा है दादा। बपई हो बपई, दादा, दादा, इतना इतना रुपया कहाँ कहाँ से मोड़िया मोड़िया निकारती हैं दादा? कहाँ झिनकुआ के पापा? हाँ मोटकी बोल। ओ, तू तो नहीं अपने बहिन के लाला पैसा दिया, इतना इतना निकारती हैं। अरे हम कहाँ से इतना रुपया दिया भाई? माया मेहरारू से हमार रुपया बची, का अब दिया भाई नहीं हम केहू का? और ते और क्या सिगरेट फूकती है, त क्या चिलामी? दादा हो दादा, अब हमारी घरी नक्शा कदम पे नहीं रही गा बाटा है। ऐसन लागत है सब बहबा बाड़ी होई गा, हमने बड़ होई गा, हमने बड़। अच्छा जीजी, सब मन बड़ होई गा, का होई गा, हम नहीं मालूम जीजी। जा तोहरे लोग जवन करे का करव, जाई कि हम बूढ़ा के भूख ही लाग हुई, जाई चटनी वटनी पीस के दई दी, दाल भात खाई ले खाए। लेकिन तोका एक बात बताई त भुलाई गए तोरे कलुआ के बारे में। कुछ नहीं जीजी, अब हम कुछ सुने वाली नहीं है, यानी जाई की बात है, नहीं ती जाना ती नहीं है, बुढ़ऊ का भूख बर्दाश्त नहीं होती है जीजी। अरे लेकिन चंपा बसंतिया के बारे में दिया के रे दखी नहीं दिया, बेटवा के बारे में तो हम कुछ सोची समझी ना पाई थी है, दूसरे के बारे में हम का सोचब समझब हमारी जीजी। तोहरा लोगन के जवन देखे खाई तवन देखाओ, हम ना देखी पाइब। हाँ, हम आपन आँख मून लेब मून। बोला, देबा रुपया कि नाई देबा? तोहरे लोग यही लगते से कलुआ के बियाह करावती, हमसे रुपया मांगती हौ, आय? अपराध ही है, अपराध। अपराध ही नाई होती है, अपराध होती है, अपराध। जवन हुई तवन देखा जाई, बस हम्मे रुपया चाही, तू हम्मे रुपया दिया, और हम कुछ नहीं जानी थी। हाँ। अरे दादा, या मेहरारू से त हम तंग आइ गा बाटेन। जब तक रुपया नाहीं चाही, तब तक हमरे लगे फोन नाहीं लगौती। आ जब रुपया चाही, तबही हम्मै याद करती है, कौनी मेर के मेहरारू है। हाँ? तोका रुपया से बियाह करे के चाहित, हमसे बियाह काहे किहे? अही रे हमारी दादा, हई देखउ, मरद तू हुआ, रुपया तू नाहीं देबउ, त का हम भीख माँगे जाई या दूसरे के मर्दे से माँगे जाई? बोलउ तउ। दिमाग खराब कइके तू तो रख दिहा भला भाई। तुहैं का लागति है, हम तुहैं बोलाबे नाहीं, डाँटबे नाहीं? बोलाबे, डाँटबे। हमरे माई दादा के घर हुआ है, कउनो वृद्धा आश्रम, अनाथ आश्रम नाहीं हुआ है कि फ्री फोकट मा तोहरे लड़िकन का मिला खाए का। पैसा दिया पैसा, तसंग पैसा, मसंग ये पैसा। बस पैसा, बस पैसा तुहैं चाही नहीं? लागत है अपने मनसेधू के लगे फोन लगा के पैसा माँगती है जीजी। अरे देखी त हमहू है नान्हरी नाई होई गए हैं हो दखिनहा। ललका हुई जीजी, ललका। अरे हाँ, हाँ, वह ललका, अबहिं तक दखिनहिया हमरे पीछवा खड़ी रही, त हम्मे का लाग कि ललकी आई गई, दखिनहिया कहाँ? पीछे मुड़ के देखते नहीं तब का, दखिनहिया चली गई खाब बनावे। ठीक है भैया, रखित है ना, रखित है। यहाँ कुछ कारनामा होती है, हमार बहिन करती है, लागत है अपने बहिन के रास्ता पे लावे खातिर दू चार सोटा भिड़ावे के परी। का रे चंपा कलिया, तोका तनिकउ डर नाई बाटे रे, तनिकउ डर नाई बाटे? ऐसा शान साहित सिगरेट फूकत है, लड़िकवन पे का असर परी? तोरे लड़िके त लड़िके, हमरे लड़िकवन पे का असरिया परी? हाँ, हमरे घरे लड़िके एतना हिन, तोरे देखी देखा मनहरा बिगड़ी जाई। भैया। हाँ भैया, सिगरेट फूकत है ना भैया के नानी। जा भैया, तुहू के गलतफहमी होइगा बाटे, दिनौनी हुए लाग तोहरे दिनौनी। दिन बाटे त दिनौनी ना होई? अरे हमारी कहे के मतलब बाटे कि रतौनी होइगा बाटे, तुहे रतौनी, तुहे ढेर बिलगाए लाग बाटे। मतलब कि तुहे भैया कम बिलगाए लाग बाटे। अच्छा, तोहरे भैया कम बिलगाए लाग बाटे त मतलब कि हमरन का कम बिलगाए लाग बाटे कि नहीं ललका बहिनी? हाँ जीजी हाँ, मने बनवारी बड़ा जना तोहरे हाथ में सिगरेट देखिन तोहरे मुँह के लगे, मतलब कि उन्हें कम बिलगाए लाग है, आ हमरा देखेन त हमरन का कम बिलगाए लाग बाटे ना। हम तो पहिले कह रहन गपठऊ ना पियब, नहीं तो भैया देख लिहे या बाबूजी देख लिहे तो तहार खटिया खड़ी बिस्तरा गोल होई जाई, लेकिन नहीं, तुहे तो अपन मन मर्जी करे के रहा ना। करा चखनऊ, करा या भी देखाओ, करा या अपन मन मर्जी देखाओ। भैया, ये हमारी